जब पेपर पढ़त रहन ना, तो तमाम ओमहन हम ई देखा है कि तमाम सांसद लोग जे अतना धन फूंक के जौन चुनाव लड़े, तो ये हारि कस गए, हमें ई एक बात नहीं समझ। ए, ये तो सारा ई कथन। ई ना जानो? हाँ। ये धना ना के तो फूकिन, ये जौन धना फूकत रहे, उहे धना लगाए दे होते जनता में, यहन पहिलवा ही अब व्यवस्था कर देते जनता का, तब तो आए नहीं केहू घूम के वहाँ। जब जीत जात है तब, जीत जात है तब नहीं होते क्षेत्र में। हाँ। जीते के बाद में बड़वा राजा हो जाता है, जीते के बाद में क्षेत्र में नहीं दिखाते एको जने, तो हरिये ना। हाँ, चाचा। जब जीते के बाद में नहीं आयो कोई हाल चाल ले जनता का, तो हरबो ना। तब बाद में अब रुपया बहावत है, तब क्या वोट दे दे रुपया बहाए? सही कहा। बोलो तो सोचा था खरीद ले रुपया पैसा। पहले सब रुपया खाए ले है। खर्च करे है कि जनता में कुल लगाए दे। हाँ। हाँ। ये हरबे तो करिहैं, और का होई? हाँ? जब कबो ना चेहराबो, जनता के बीच में ना जाबो, तो हरबो ना।